जाओ अम्मा, तुही तो हमें नवा अकिल बताए रहिउ कि मेहरारू कहिया मोबाइल न दियो, चिट्ठी लिखा करो, हुआँ जाए के चिट्ठी लिखा करो। अब अम्मा तोहरे बात माने के नतीजा ई हुए। अब वहीं से बम्बई से रोज चिट्ठी लिख लिख भेजत रहेन हम, डाकिया लइके आवत रहा, और चिट्ठिया के चक्कर में लइके डाकिया भाग गए हमार मेहरारू। अब हमार तो दिमाग नाई काम करत है, काव करी काव ना करी अम्मा। अब हमार जीव बहुत कचाई गए, अब जाइत है हम फांसी लगाई के मरि जाब और तोहरे नाव लगाई कि हमरे अम्मा मोबाइल मेहरारू नाई दिए देहे रही, कहे रही चिट्ठी लिख के भेजो, और वही चिट्ठी के चक्कर में डाकिया लइ गए हमार मेहरारू। अब कान खोल के सुनि लियो अम्मा, ई बदनामी बेइज्जती हम्मे बर्दाश्त नाई है। अब ई कुल तू झेलो, जाइत है कहूँ बूड़ धस के अब हम मरि जाब तोहरे नाते। अरे भैया पिंटू, तू काहे कुल हमरे गलतिया लगावत हो? अरे वहाँ तोहरो तो गलतिया है। अरे हम तुहें कमाए के भेजे रहन तो कहे रहन भैया हो छठे महीना एक चिट्ठी लिख के दिहो। अब तू हर तीसरे दिने चिट्ठी लिख लिख भेजत रहो। जब रोज रोज डाकिया घरे अइबे करे तब का होए? जब हर तीसरे दिने डाकिया घरे आवत रहा भैया, तो हम का दई रहत रहन, नाई रहत रहन, कहूँ खेते बहिरे सिवाने रहत रहन, बस वही बीचे महिया उ मामिला सेट कइ लिही, फिर लइके भागी गए। अब वहाँ हम का करी? अब तुहू चला गयो भैया कमाए, तो 3-4 साल घरे अइबे न किहो। अरे तीसरे चौथे महीना तुहू कहिया घरे आवे के रहा, खोज खबर लिये के रहा कि नाई लिये के रहा? तो एमहा हमार कौन गलती है, हम का करी? भैया हो, यस बात ही ना करो मरे मिटे कहिया, न दुई न चार, हमरे एक्के जने बाटो। अरे जब तुहू मरी मिटी जाबो तो हमार नास नाई होई जाए। और बहुत दूर उ डाकिया घरा नाई बा, यही पासे महिया बाय। डाकिया घरा हम पता लगाए है भैया, ज्यादा दूरी बाय नाई। दौड़ धूप करो, तनिका सोर्स लगाओ, मेहररुआ तोहार वापस आइ जे। ज्यादा टेंशन ना लियो भैया। मने तू घरा बैठ के काव करत रहू? एक ठो हमार मेहरारू नहीं रखाए पायू, डाकिया के साथे भागी गए। अब आई है तू अम्मा हमें अकिल बतावे, ई कुल तोहरन जाति भय है ना। तू हमें कहे होतियो कि भैया हो मेहरारू कहिया मोबाइल ना दियो, चिट्ठी लिखा करो, और ना हम मेहरारू कहिया चिट्ठी लिखित, और ना डाकिया हमरे घरे आवत, ना हमार मेहरारू लइके भागत। ई कुल तोहरन जाति भय है। तोहरे बात ही माने न अम्मा, हमार दुनिया उजरि गए। अब हम तहार बात ही कौनो कोट करमे कब्बो न मानब। अब हम जाइत ही, जवन हमार मन कहे तवन करब, चाहे कहूँ बूड़ के मरब, चाहे फांसी लगाइब, चाहे मरि जाब, लेकिन अब हम लौटि के घरे नाहीं आइब। पिंटू बेटवा, तोहरे ऊपर तो बहुत भारी विपत्ति फाट परी है, लेकिन अब करबे का करबो? अब का करबे करबो भैया? जेकरे साथे जेकर मन लागी गए, दिल मिली गए, तेका लइके जे जुरते भाग ठाढ़ हुअत है, आगे पीछे कुछ सोचबे नहीं करत। अब का करबो भैया? अब बताओ ले हाली भैया, अबहीं तू लड़िके हयो, तहार उमरियो 23-24 साल का है, लेकिन इतना बड़ा कांड तोहरे साथे होई गए, हुआ के नाहीं चाहत रहा कि तोहरे मेहरारू कहिया डाकियावा लइके भागी गए। केतना बुराई बेइज्जती हुअत बाय भैया। अब करबे का करबो, जब मेहररुओ के मन मिल गए, वहू के मन मिल गए, जब उ लइके दूनो मिला भागी गए, तो अब तू का कह सकत हो? अब लड़िका हुए चाहे पड़िका हुए, जब 3 साल के दिन बीत गए, ये घरे लौट के अइबे न किहिन, तकबे न किहिन कि हमार मेहररुआ केस बाय, केस नाई बाय, तो आखिर महिया ते करबे का करे? आखिर महिया भगबे तो करे। नाही, नाही मिश्राइन चाची, यमहा सारा गलती हमरे अम्मा के बाय। यही हमसे कहे रही कि जाओ भैया बम्बई कमाओ, और मेहरारू कहिया मोबाइल ना दिहो, मेहरारू मोबाइल से बिगड़ जात ही, चिट्ठी लिखेव चिट्ठी। और चाची, वही चिट्ठी के चक्कर मा ई कुली भय है, तब्बे हमार मेहरारू का डाकियावा लइके भाग। ऐ जाओ मटका दुलहिन, तू चिट्ठी लिखे कहे रहू लड़िकवा कहिया? अरे वही चिट्ठी के चक्कर महिया मारी लड़िकवा का जिंदगिये चौपट कई दिहू तू दादा। ऐ जाओ मटका दुलहिन, तुहू जैसी बाटिउ दादा, देखतिउ नाई तू कवन मेर जुग जमाना चलत है। अरे कुली ओर देखो कैसे केतना नेटवर्क लाग है, टावर लाग है, बड़की बड़की मोबाइल चला है, जियो के सिम लाग है, सकल मा सकल मिलाई के सब वीडियो कॉल बात करत है। और तू अपने सोना यस लड़िका कहिया 6 महीना में एक ठो चिट्ठी लिखे कहे रहिउ, जब चिट्ठी लिखिउ है तब्बे ई कुली भय है। अगर मोबाइलिया देवाए होतिउ तब ई कुली ना भय हुअत कि तहार पतोहिया डाकिया लइके भागती। ऐ जाओ मटका दुलहिन, तुहा ऐसा नाई जाने रहन हम कि तू ऐसा हयू दादा। इतना बड़ा घर दुआर धन दौलत होते हुए और भैया अंगनू भैया दुबई कमात हैं, लड़िका कमाते हुए, सब कुछ होते हुए मायूस बर्बाद कई के लड़िका के जिंदगी धई दिहू दादा। वही मोबाइल रिचार्ज करावे के चक्कर महिया कि रोज रोज रिचार्ज करावे के परे, और जो चिट्ठिया लिख दिया है तो स्याही घोरी के रहठा से कलम बनाई के लिख दिया है। ऐ तुहैं यस करे के चाही दादा, जैसे जुग जमाना टेक्नोलॉजी हुए ओकरे हिसाब से चला जात है। अब तो गलतियाँ हमसे बहुत भारी होइ गया है। हम यह सोचेन कि मोबाइल मोबाइल महिया मेहररुआ बहुत बिगड़ी जात ही। हम यह सोचेन कि मोबाइलिया महिया तो बड़ा खतरा रहत है। मोबाइलिया महिया से पबजी खेल के, गेम खेल के और पाकिस्तान से मेहरारू भगाए लावत है। तो वैसे सोचेन कि कहूँ हमरो पतोहिया न खेले वेले लागे, बस कहूँ पाकिस्तान भागी जाए। यही के मारा हम अपने लड़िकवा से कहेन कि भैया हो, मोबाइल ना दियो, छठे महीना एक चिट्ठी लिखा करो। बस छठे महीना के चक्कर महिया नाई पाकिस्तान भाग पाइस हमार पतोहिया, बस डाकियवे फिट कई के भागी गे दादा। तो अब हम का करी बपई? मोबाइलिया वाला तो बहिनी हमरे समझ मा आई गए रहा बतिया, तो मोबाइलिया के बतिया तो कैंसिल कइ दिहन, लेकिन ई नाई हमरे दिमाग मा आए बहिनी कि चिट्ठिया तो अपना आए नाई, चिट्ठिया केउ न केउ तो लइके आए, और जो कहूँ केउ लइके आए तो कहूँ वही के ना हमार पतोहिया पटरी आए लिए। तो जवन बहिनी सोचे रहन तवन नाई भय, जवन नाई सोचेन बहिनी उहे जाई के भय। पिंटू बेटवा, अब मोटका दुलहिन के तू गलती दियो ना, काहे से ये रही पुरान खैलात के, तो पुरान खैलात के हिसाब से सोची। तू तो नया जमाना के हिसाब से रहो, लेकिन तुहू नाई सोची पायो। लेकिन जवन भय तवन भय। अब तू हम्मे 5 दिन के खाली टाइम दियो, वह पोस्टमैनवा के पता लगाई के, सोर्स लगाई के, कुछ घूस पात दई के और तहार मेहरारू लाई के अब हम तोहरे घरे करब। एक बात के अब ध्यान राख्यो बेटवा कि चिट्ठी चौपाती लिखे का तो अपने ध्यान मा न राख्यो, और जहाँ जायो चाहे जहाँ आयो तहाँ तहाँ तू आपन मेहरारू अपने साथे लइके जायो और साथेन लइके आयो। अरे काकी, एक दाईं तू हमार मेहररुआ कौनो मेर लाई के हम्मे दियो, एकरे बाद हम कहूँ एक कदम नाई हिलब। जहाँ जाब, जहाँ साथे लइके जाब, लइके आइब, चाहे ओकरे गटैया महिया हमें रसरी बांधे के पड़े, लेकिन उहो हमें मंजूर है। भैया बहिनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद भैया बहिनी लोग। वीडियो का लाइक करो, चैनल का सब्सक्राइब करो, कमेंट करके जरूर बताओ भैया बहिनी लोग हमार वीडियो कैसा लगा। आप सबका बहुत बहुत धन्यवाद।